के नाती बा, भगवती के मुँहे में जात बाटे। अगर उहे कमात धमात त हम का करे, आए दिन झोला लेके पहुँची रही। उहे भौजइया एकदम ताना मार दे रही, "ले लुगरी चल बुजरी", उहे हाल करे बाटू हरदम। आए दिन पता न का घटा रहा था नैहर में, भाई के ऊपर करे जब पहुँची रहबू, चढ़ी रहबू। कहो नदी गाड़ू, हम वहाँ तैयार होई के अगोरे से दुआई के धुकनी सुलगाए है, हचर हचर करे है, एकदम जाए जोगा आई जात बा, 80 साल के बुढ़वा जैसे लागत है। अरे पगला नहीं का, वहीं रखा रहा, हम सोचते ही देखी। हम तो बियाह कई तोहसे पछतात हई, न तोहर जवानी नियरा बा, न बुढ़ौती, हचर हचर करे रहबे। अरे नहीं रे, बहु मेला लाग बा, तनी जाई देखे, 4-5 साल होई गे हम्मे देखे। हाँ, हाँ, ओन चली गइन नैहरे बियाह थामे और तू जा मेला में लवंडन के थामा, हाँ? और हम चली, यही तोहार सबके खेती गिरस्ती देखी, यही बिदा त हम आए बाटी। हे भगवान, दुई ठे भौजाई हमरे हइन ना, अउते उनके दुनु जने करेजा पे हम भारी होइ जाइत है, बतावा। और हमार भाईवो एकदम मेहर मउगा होइ गया बाटे। काऊ कहबै करी, हमार भाई जब ना सही बाटे त भाई भौजाई त रहबै करी हैं। चला, पुअरा सरियावा, पीटा, ओसावा, धरा, खाली इन सब साल साल भर बैठ के गुचेली हैं बस, और कुछ तो करे धरे के ना बाटे इनके दुनु जने के। वही भीतर टिक मीटिंग कई के सजी सवरी रही हैं। अगर हमार माई बाऊ रहा होते न त कवन ई दिन देखे के जरूरते रहा। एक्खे जवन हमरे दहियरा के नाती बा, भगवती के मुँहे में जात बाटे। अगर उहे कमात धमात त हम का करे, आए दिन झोला लेके पहुँची रही। उहे भौजइया एकदम ताना मार दे रही, "ले लुगरी चल बुजरी", उहे हाल करे बाटू हरदम। आए दिन पता न का घटा रहा था नैहर में, भाई के ऊपर करे जब पहुँची रहबू, चढ़ी रहबू। चली ये पूरा के लगवाए दे एथुआ गजहर। भैया कहे कि मनई कइ द, मनई कइ द, हाँ, गजहर लगाए दई हैं। हम कभो गजहर फजहर लगाए ना है, कैसे गजहर लगाई? जाए द, टेढ़ बाकुल हिम लगाए देत हई। यही ऐसे गाज दे का, काव कहबे करी, पेटवा में बहुत चूहा कूदत बाटे। चली कुछ पहिले खाए ले, तब आई गजहर लगाई। और ज्यादा खटइहें अगर हमार दुनु भौजी लोगन ना, तो चली जाबे ना ये फिर ससुरे अपने नैहरे, उफट डाढ़ा लग जाए। दुइ ठो भाई के मुँह देख के चली आए थे, लेकिन उनकर सबके करेजे फाट गया था एकदम। काव कहबे करी, दहियरू नाती आवे रउकी आने आवे, तब उन्हें बताई थे। जाबे न करब, भगवती मुँहे में जइहें, दूसर बियाह कइ लेब हम। का बताई? एक ठे ननद बा छिनार, केथौ कौनो करसी काम लायक नाई बा। अब्बे अब ये इतना हम का कही, पूरा खेते के मेड़ी चढ़ाई ना, इतना आलू बा, लेकिन झाँकई तक ना आए छिनरिया उ, और के कहे आलू मेड़ी चढ़वावे के। अरे कम से कम पानी वानी ले चली आए होते एक लोटा, तब अब चलब ये से तो बस खाए खाए देखब तो ये थरिया सरकावा रही, वह थरिया सरकावा रही, कौनो मतलब ही न रही। जैसे का बताइए कि नहीं, जे मना कहा था कौनो संगे के बेच नहीं भाग जाए का? नाही, आपन बेइज्जती होइ जाए, बेचब ने। जाए दा, बहुत करी छिनार 2-4 साल रही और का, कितना दिन तक रही? जाए दा रही ले, उहे आजाद हिंद रहे, हम ही दुखे में रही, कौनो बात नहीं। ओइसे चाहे कुछ करे चाहे ना, लेकिन संगत रहा तो बोलत बतियावत है, नीक लागत है। और जहिए चली जाए, वहिए हमरो समझ में आई। चला, कौनो बात ना बा, चढ़ाई ली हाली हाली और चली, चली, चलत हई ने। देखी चनवा लगाए रहे, चनवा बा कि नहीं, चली खाई जाए, चना खाई ले तबे चलब। ये छोटकी माजेगी, मैं जा रही हूँ नहाने। बाप रे बाप रे, मुंबई में थी मैं, स्विमिंग पूल में नहा रही थी। अब देखो, ये मिट्टी का स्विमिंग पूल है। नलका भी नहीं चलता रही। क्या बताऊं, इतना टाइट नलका है, कैसे चलेगा ये नलका? बाप रे, मेरे से तो नहीं होगा बाबा, कैसे नहाना धोना कपड़ा होगा? एक खाचा बर्तन धई देत गइन है। एक्खे हमरे अम्मा जवन हइन, ओनहु ना कहतिन कि बड़की कुछ उसकाय देवा करी। बतावा, हम छोट होई के उनके कही त होते न हो, देखा, सुबेरे से हम वहीं बैठ के ही करे हई। अब ना लोगन के देख ले, केहू जने चाय पानी ना देते न हो, देख लो। क्या बताऊं, मेरी छोटी वाली देवरानी थी, बल्कि सही था कुछ। बर्तन तो इतना, इतना बर्तन तो नहीं धोने को होता। उस समय क्या करूं, मेरे मत्था ही मारा गया था। बुढ़िया मार रही थी, उसको भेज रही थी और मैं रोक ली होती तो ये तो नहीं करना पड़ता। और बुढ़िया तो एक काम करने वाली नहीं है, बस सिर्फ पटापट बोलती रहती है। ए दुलहिन। क्या हुआ अम्मा जी? माज के तनी सरिया मा गोबर ओबर काढ़ दू। ए बुढ़िया, तेरे को बहुत चर्बी चढ़ गया, तू भी माज और गोबर तू भी जाके उठा, मैं करने वाली नहीं हूँ। मेरे को ये सब करने के लिए मेरी शादी हुई है? ये सब करूँगी मैं? देसी मैं कर रही। बिलायती बोल, तू तू करत हई। सीधे चला गोबर ओबर उठावा, जानू नाई? नहीं करूँगी, तू ही चल के कर। मैं नहीं करूँगी, जा। देखो, मैं सिर्फ एक बर्तन धो रही थी, एक थाली धो रही थी खाना खाने के लिए, और तुमको क्या लगा कि मैं सारा बर्तन धुलूंगी? का खाना खाए भी तो धोवत रहो? और क्या? और तुमको क्या लगा मैं सारा अरे का तोहर माई बाबू आइके धोइहैं कुल? देखो बुड्ढी, माँ बाप के पास तो जाना मत, दहेज लेके आई हूँ, ये बर्तन मैं नहीं धुलूंगी, तुमको धुलना हो तो धुलो। देखा, तोहर हउ बापो आइके धोइहैं, हम धोवाई छोड़बे, एक जने को छोड़ के आवत है। औकात में बोलो, मेरे बाप हमें अंगुरी देखाइबी तैं? मेरे बाप के पास जाना अंगुरी देखाइबी तैं हमें? हाँ, ये बुढ़िया, क्यों, क्यों, हैं? बहुत, बहुत बढ़ गई हो। मैं छोटी वाली नहीं हूँ कि जो चाहोगी वो करोगी मेरे साथ। अरे मैया, ई तो मारी नास रे, अरे बाप। देख लो। ई तो मारी नास रे, का बताई, ऐसे बढ़िया छोटकी रही, का बताई बेचारी, कम से कम घर कमवा कुल करत रही। फोन लगाई को के बोलाई ले का, एकर भतरो ना सुनत मम्मी माँ के, ई तो हमें मारी नास रे, मोरे माई, हम काम करी रे। अरे राम रे राम, छोटकी के यहाँ फोन लगाई, चलत ही उही के बोलाई, कह दे बहनी चली आवा, गलती वलती मांग लेब और का होए। ई त मइवा घोड़े के माई निकरी गए। हम तो सोचत रही बड़ी नीक बाई, त और घोड़े के माई बा। चली फोन लगाई छोटकी के यहाँ, उही के बोलाई।